बड़की दुलहिन, तनी मझिली का बलावा और छोटकी का तो। मझिला, ए छोटका, अरे आवा दूनो जनी, अम्मा बलावत हईन। का बा जीजी, केथुक ताईं बलाई हो? हे अम्मा बलावती हैं, का जनी केथुक ताईं। आवा सुना दूनो जनी। का है अम्मा, का कहती है? ई कहत है दुलहिन, पियजिया खेतवा में झुराए जात बाटे, और आज चला सब जनी मिलके खोद लियावा जाए। अरे ते अम्मा, जब सब जनी खेतवे चला जाए, तो घरा वाली टहलिया के करे, खाना पीना के बनाए? अब लड़का अब अइहैं स्कूल से, उनके सबका खाना वाना के परस के दे? हाँ, तो हम सब जनी थोड़ा कहत है, दुई जनी चला प्याज खोदवावे और एक जनी रहा घरे, एक जनी रही अपन लड़के अइहैं उनका खाना पीना दे दियो, बर्तन वर्तन मांज धोए लियो और फिर संझा का अपन जुहा जुगता खाना वाना बनायो। त अम्मा ये नहीं छोटका कह दिया, ये नहीं छोटका रहे घरे, काहे से भाई नई नोसरी है, ये दू बहिरे जइहें तो सब कहिहें हो देखा दुलहिन मुलहिन हुए वैसे लाहिन प्याज खोदावे। हाँ छोटका तू घरे रहियो, बर्तन वर्तन मांजो, खाना वाना बनायो और हमरे सब जाई पियजिया खोदवाई लाई। ठीक है बा दीदी, जा तोहरे सब खोद लावा, हम रहब घरे। जा बड़की दुलहिन, ओसारा में खुरपा खोसा बाटे, जा तीन खुरपा ले लिया और बोरिया ले आवा तीन ठवरे, काटी काटी वहीं और बोरिया में भर भर ले ले चला आवा जाए। ये अम्मा, काट के पियजिया वहीं फैलाए दिया जाए झुराए, तब वही लागे लेके आवा जाए। अरे पहले तू सब जनी घर से निकल जाती, उहे वतना बहुत बाटे। पाँव लागी हो अम्मा। अरे खुश रहा हो चटकीला दुलहिन, कहाँ आज मंडी वंडी पहुँच गए रही का? मार तरबूज अरबूज लेके आवती है। अरे नहीं अम्मा, मंडी नाय गई रहन, गई रहन दवाई लावे चौराहवा पर। तो वहीं बड़ा नीक नीक तरबूज बिकात रहा, तो हम कहन लावा खरीदे चली, लड़िकवे खाई लइहैं। बहुत तरबूज गिरा बा अम्मा, बहुत तरबूज बजरिया मा। आ खीरा काकर खरबूजा के सीजनिये चलती बा बहिनी, त बिकाए ना। अच्छा अम्मा, अब हम चलत हई, बहुत घाम लाग गवा बाटे, पैदर आवत हई बजरिया से। हाँ तो जा तू ना बहिनी, कहाँ हम रोकती नहीं तू का, जा जा जा, पंखा उंखा चलाए के हवा खा। ये अम्मा, बड़ा मस्त तरबूज गिरा बा बजरिया मा, जा तू ना तू ले आवा, देखा चटकीला लाए आइन, अतना बड़ा तरबूज लाए हइन, पूरा घरा दुई तीन दाई खइहैं तबो न चुके। हाँ अम्मा, ऐसे ती सबके घरे देखा त खीरा, खरबूजा, तरबूज कुल आवा करत है, सबके घरे खा करत है, अपने वहीं कहीं हम ना आवा। ये अम्मा, हमरे सब जाती पियजिया खोदब और जा तू लाए आवा बजरिया से। ना राम करे तोहरे सब जनी, केहू कुछ जीभी धरत देख लिया, बस तोहरे सबका जीभ लाला लाला करे लागत है। टहली पे बलकु अतना ध्यान ना रहत तोहरे सब जनी के, जितना खाए पे ध्यान रहत है। हुआँ खेते में प्याज कुल खराब होइ जात बा, कहत है चला प्याज खोद लाई त इनके सब जनी तरबूजे में जीव लाग बा। अरे अम्मा, कवन कहीं 5 बीघा प्याज बा, उहे वतनी त बाटे 2 कहा, ओका त चाहे जब संझा सुबेरे में उखारी के काट लिया जाए। तू जा अम्मा बजरिया तरबूजवा लइके आवा, आ हमहू जीजी जात है पियजिया उखार के काट लिया भाई। हाँ, देखत तो हई कहिया से वही मुखारती है, काटती है सब जनी। हैं, तोहरे सबके आसा रहब ना त हमार खेती बाड़ी सब जाए बिलाए। पहले चल के प्याज खोदा सब जनी, ओकरे बाद खीरा खरबूजा कहियो आए। भैया अइहैं मंडी वंडी कहियो जइहैं मिर्चा उर्चा लइके, तब मंगाए देबे। हे अम्मा, हमरो तरबूजवा खाए के बहुत मन कहत बा, मंगाए ना देतिउ? और का अम्मा, देखा छोटकी खवासी बा, मझिली खवासी बा, मऊ खवासी है। और गेदहरवा कुल रोज तरबूज तरबूज करे रहा थे। जा ले आवा अम्मा। यही घमवा में अब्बा हम तरबूज ना खरबूजा खरीदे जाबे। ए नहीं तो चुपाई मार के चल के अपन अपन काम करा। कहियो मंडी जइहैं भैया तो मंगाई देबे, खाई ले जाए तरबूज। पूरा टूढ़ा नहीं तो टहल करावे ताई दिन भर नाधे रही है और कुछ खाए पिए ताई लावे कह दिया तो इनके नानी मर जात ही। कहो अम्मा, ई बतावा, बारहो मास खाली टहलिए करावत हू हमरे सबसे, कभो कहत हू कि कुछ खाए पिए के ताई फल फ्रूट लाए के दई दी, हमार पतोहिए खाए लिए, खाए के मरी जाए। हाँ, सारी जिंदगी वही साग भात और पियाजी आलू के सब्जी, टमाटर के और वह केराई के दाल, और वह रहत, ठंडी रहत रही तो तिनची उर्द धरे रही, उर्द के और पलाकी के दाल सब पहिता बनवावत रही, वका खा। और जबले चनक साग चलता रहा, रोज चनक साग बने, संझो बने, सबेरो बने, दोपहरो वह चलता रहा। वही पलाकी के साग, बेथुआ के साग, मेथी पालकी के साग, 2-3 महीना साग खवाई, ओकरे बाद अब साग वरान रहा, तो वह आलू के, पियाजी के, टमाटर के सब्जी खा जूसदार। अब वहू से जीव अकतान, तो वह शुरू करे ही बूढ़ा मरसक साग खा, केराई के दाल खा। लागत बा बूढ़ा ये साग भात खवाई के हमरे सबका जिंदगी खतम कई देबू तू। जवन पावती है प्रेम से खा और प्रेम से रहा सब जनी। केहू केहू घरे जा देखा, उहो नाय नसीब हुआ बा, नूनो भात नाय खाए पावती है। अरे बूढ़ा, सब खा बिना मरत बा ना तोहरी खान। का जनी के करे आजकल के जमाना में नून भात काई के खात बा। त कमातू ना सब जनी, कमा, कमा, कमा ला, खा फल फ्रूट, साग सब्जी हरियर हरियर, बढ़िया मटर। पनीर, कोफ्ता कुल खाती नाई। आ करती त रही थी बूढ़ा, केतना करी? अम्मा, इतनी कंजूसी नाई करी जात जानिउ, आखिर खाए पिए ना तो कौन फायदा कमाए? अच्छा, देखी दाखा पाप और देखी दाखा पुण्य। बतावा ले, काल्हि आई आज तोहरे बोली निकरै लागी। हाँ? तू सब जनी सोचती अपने बेटवन के जितनी कमइया बा कुल फूंक दी, तोहरे सबका तरबूज और खरबूजा खवावे में। हाँ, बड़ा रोज रोज तू लइके आवती है, कम से कम कहियो कहियो तो लाइके खवाए दिया बूढ़ा। देखत यहाँ सब जनी कि घर दुआर सब गिरत बा, अब्बे बरसै लागत, टपर टपर मड़ई सब चुवै लागत है, कंडी लकड़ी सब भीज जात है, खाब बनावे जगह नाई रहत कहूँ कि हट कहूँ ठौर रहे। ई नाई सोचत यहाँ कि एक एक पैसा सीज के बटुअर के घर दुआर बनवाए ली। बस खाली वह लाला लाला जीभ बा इनके सब जनी के, खाए लिया, अब खाए खाए कुल चुकाई दिया। चुप्पे चाप चला खेते, अब पियाज खोद खोद ले ले आवा। अब तरबूजा खरबूजा के नाव जे ले ना, तब ओके हम भदरा उतारब। जा रे छोटकी घर में जा, जा बर्तन वर्तन मांज, ये खड़ी होइके हमार मुँह न ताक। ये तो गजब सास है दादा, खाए बिना मार डरई है। नैहरे रहत रहन बहिनी, जैसे मलाई वाला पाँव से करे, तैसे तुरंते दौरी। चाहे 10 रुपया मांगी अपने माई से, चाहे 20 रुपया, तुरंते दियत रही ही। अब खीरा वाला आई जाए, खरबूजा वाला आई जाए, बहिनी तरबूज वाले आई जाए, तो बिना लेहे जाए नाई देती रही हमार माई। एक सिकौला गोहूँ निकाले, आ जाए के एक सिकौला तरबूज लइके आवे दई के, कुल घरे खाई। ये बूढ़ा तो बहिनी एतनी सिरजनी है, एतनी सिरजनी है, एतनी कंजूस मक्खी चूस है कि ये कई बार तक ले एक ठू केरवा के छिलकावो ना मंगाई। ए नहीं तो का जानी कहाँ लइके जइहें सिरज के बूढ़ा। मानत है बहिनी शहर ना हुए गाँव हुए, शहर में रहत बहिनी मनई पैसा कमा करत है, रोज खरीद खरीद खावा करत है फल फ्रूट। अब गाँव हुए तो कम से कम रोज ना है तो कहियो कहियो तो तरबूजवा लइके खवाई दिए बूढ़ा, तबो जाने। तोहरे दुइ जनी के अगरबत्ती लइके आरती उतारे के परे, खुरपा लिया, बोरिया, कल्लम चला खेते। आ टोकरिया ले ली बकाठो। टहलिए के ताई साथी हैं बूढ़ा, खवाए पियाए के ताई नाई है। ई चटकिलिया भतार काटी, जान बूझ के हमरे मोहरे कहीं तरबूज लइके गए हैं, जौने हमार पतोह देखे, हमरे जीव का लागे। अरे तरबूज खरबूजा खरीदे रहू नानी, तो अपने घरे ले जाए खा ले हो तू। का करे हमरे पतोहियन का देखावे आए हो, झगड़ा करावे के ताई? चला खेते सब जनी, खरबूजा खइहैं, तरबूज खइहैं। लालो लाल है, लालो लाल। खाई लिया हो भौजी लोग, लालो लाल है, लालो लाल तरबुजवा। खाई लिया हे अम्मा, ए काकी, ए बहिनी, अरे आवा, आवा, खाई लिया लालो लाल तरबूज। मिठौआ है, मिठौआ। अरे निकरे हो लड़िका, गोहूँ धान चाउर लइके आवत जा, लइ लिया जा तरबूज। गोहूँ दइके, सरसों दइके, मिर्चा दइके, लहसुन दइके, लइ लिया हो तरबूज। लालो लाल है, लालो लाल करेजवा तरबूजवा। अरे मोरी मैया, हमार बूढ़ा उढ़ा गए हैं खेते पियाज खोदे, और तरबूजा वाले आई गए। अरे बहिनी, बड़ा मस्त मस्त तरबूज बा, एकदम मिठौए हुए। देखे लालिच लागत बा, यही मन कहत बा कब पाई कब खाए जाई। लालो लाल है, लालो लाल तरबुजवा, खाई लिया हो भौजी लोग, बुढ़ावा खाए जवान होई जाए, आ लड़िका खाए सयान होई जाए। लालो लाल है तरबुजवा, लालो लाल। आइ गए हैं गल्ली में तरबूज वाले बनारसी बाबू, लइ लिया हो भैया लोग, बहिनी लोग, दीदी लोग। आए अम्मा आवा हो गौहा लइके, आवत जा, आवत जा, लइ लिया जा लालो लाल तरबूज। बड़ा मिठाऊ मिठाऊ तरबूज बा बहिनी, का करी, खरीद ली का? लेकिन का करी बहिनी, हमरे लगे त पैसवा नाई ना। एक जने हमरे कमाबो करत है, तो जितना कमाई है सब अपने माई दे दिया थे। हम कही बहिनी माई के दिया, लेकिन 1000-500 कम से कम हमरे लगे तो भेज दिया करें खाता में। हमहू तो कौनो कुछ लिए दिए के रहत है कि नाई। लेकिन बहिनी, जैसे उनके माई है ना, वैसे उनके पूत है। एक्को चवन्नी नाई देते कि हमरे खाता में भेज दिए। अबे पैसा हुअत बहिनी, त लपक के लइ लीत तरबूज, अब खाए लीत। नई नोसर दुलहिन है, तो वैसे का हुअत है बहिनी, का हमरे जिभिये ही नाई ना कि हमरे पेटवा ही नाई ना। हाँ, नहीं तो। कहत है बहिनी, नैहरे रहत रहन है, एक्को फेरी वाले का बच के जाए नाई देत रहन। चाहे मलाई वाला आवे, चाहे तरबूज वाला आवे, चाहे खरबूजा वाला आवे, चाहे खीरा वाला आवे, चाहे आम बेचे वाला आवे, और चाहे जवन बेचे वाला आवे, हम बिना खरीदे बहिनी जाए नाई देते रहन है। ससुरारी में बहिनी जवन घर दुआर पाई गेन, जवन सास पाई गेन बहिनी कि ना अपना लइकी हमें कुछ खाए पिए के ताए, और ना खरीदे ही दिए। लेकिन बहिनी, आज ई तरबूज देख के ना हमार मन डोलि गवा बा। अब हमरे बर्दाश्त नाई ना, एकदम कंट्रोल नाई ना। काहे से बहिनी, नैहरे में खाए आए हई, अब हियाँ पावत ही नाई हई, हमार जीभ जान ले एकदम लपर लपर करत बिया। अब जात हई बहिनी, देखब गोहूँ वहूँ धरा हुए डेहरी वहरी में, बुढ़िया ताय वाय धरे हुए, वही निकाल लउबे। आ तरबूज खरीदब, तरबूज खरीद के खाब, आज खाए बिना मानब ना। ए तरबूज वाले चाचा, यहीं खड़ा रहा, गोहूँ लइके आवत हई, आ तरबूजवा हमें दिहा। जा, जा, लै आवा दुलहिन, लै आवा, लै आवा। चाहे गोहूँ लै आवा, चाहे सरसों लै आवा, और चाहे बूढ़ा धरे वहीं अरहरिया के दलिया लै आवा, लै आवा। जौने लउबू वही बदले दियब तरबूज। अरहरिया के दलिया ना, तू तो कहबा अब्बे उड़द के दलिया दे दियब। अरहरिया के दलिया हमरे सबका ना बुढ़िया बनावे के दियत, इनका दे दियब। जात हई वही गोहूँ ले आऊ बहिनी एक टोकरी, और वही दे के तरबूज ले लियब। अरे वाह, लागत बा जैसे आज भगवान हमरे सबके ऊपर प्रसन्न होइ गा हैं का। तरबूज खाए के मनौ कहत रहा खूब जोर से, अब आज तरबूज वाले दुआरवा ही आइ गए। अरे तरबूज वाले भैया, तरबूज कैसे दिहा? तरबुजवा तौल के दी थी, तौल के। अरे तौलबा त हइये, तौल के दियबे करबा, लेकिन तौल के कैसे दियबा? कैसे दियब? अरे भाई, तरबुजवा तौल दियब तरजुइया में, ओकरे बाद पकड़ाई दियब तोहरे हथवा में, ऐसे दियब। लागत बा भगवान तुहे हुए बड़ी बड़ी मछिया खाली देहे हैं, दिमकवा दिए के भुलाए गवा है। हाँ नहीं त हमार कहे के मतलब का भाव दिहा? हाँ, तब यस पूछा ना कि का भाव दिहन। पैसा दई के लेबू तो 40 रुपया किलो मिले, और गोहूँ दई के देबू तो जतना गोहूँ रहे वही बराबर तरबूज दी, और सरसों लइके अउबू तो जतनी सरसों रहे वही के बराबर दुई दाई दियब। अच्छा, अब पियाज दियब त? बड़ी चटोरी मेहरारू बा दादा। आज तक भैया गोहूँ बेच के तरबूज खात देखे रहन मेहरारून का, सरसों बेच के खात देखे रहन, और आलू बेच के खात देखे रहन, लेकिन भैया पियाज तो आज तकले कौनो मेहरारू नाहीं बेची रही। लेकिन आज यहो कमी पूर होई के। आज हमरे विश्वास होइगा भैया कि मेहरारून के अगर अमल चढ़ जाए कौनो चीज खाए का, तो वह नुअन चाउर धनिया मिर्चा कुछ नाहीं देखतिन, बस खाली उनका जीभी चटुअरी देखात है। ए, बतावे खुआ, बतावा नाहीं हम जाई। हाँ नहीं तो 1 घंटा पियाज लेके खड़ी है, हमार मूड़ गरुआत बा। वैसे पियजिया महंगी बहुत ही बाटे। आ यतनी ढेर के पियाज लेहे बा ई मोटकी, कुल बेचे का? जतनी पियाज बा भैया, वही भरे तो हमार तरबुजवा ही ना आई ना। का सोचत हा, सोझे सोझे बतौते नाहीं। पियजिया दियबा तो केतना तरबुजवा दियबा? आई होए, का ये मोटकौ जानती है कि इतना सस्ता बा तरबुजवा? अब जतनी पियाज लेहे है, वही पियाजी भाई के बराबर दुई दाई दियबै। अरे बहिनी, पियजिया त हमार बड़ी गंभीर होए, आ दुई दाई देइहैं, तब तो इनका कुल तरबुजवे खतम होइ जाए। वैसे एक बात और बा, तरबुजवा में पनिये पानी त रहत है, तरबुजवा पूरा हरे गंभीर होए। चला कौनो बात नाहीं ना, जतनी पियजिया लेहे है, वही पियजिया बराबर अगर दुई दाई देइहैं, तब पूरा हरे तरबूज मिल जाए। घरे दबाई के खाब। अरे मोरी मैया हो, बड़ा बढ़िया बढ़िया तरबूज बिके आए बा। लेकिन ई जीजी पियजिया लइके हियाँ का करती हिन खड़ी होइके? देखा भैया, पियाज ए सैती बहुत महंग बाटे, और जतनी पियाज दियत हई, दुई दाई यही बराबर दिहा, और कम ना दिहा, ढेरे ढेर दिहा। अरे हाँ भाई हाँ, ढेरे ढेर दियब, कम ना दियब, डेरा जिन। लावा, लावा, लावा तौली। अच्छा, तो बड़की जीजी तरबुजवा खरीदे ताईं पियजिया बेचे जात है। खैर, कौनो बात नाहीं ना, जब अगवा जिज्जी बेचती है, पछवा हम बाकी लगाउब कि खाली जिज्जी और जिज्जी के धारवे तरबूज खाए जानत है, हमार लड़के और हम नाहीं खाए जाने। अगर जिज्जी पियाज बेच के तरबूज खरीदी, तो हमहू कुल पियाज जतनी ले आई बेच के हमहू तरबूज खरीद लियब। अरे बापा रे बापा, अरे मैया रे मैया, ये बड़की जिज्जी और मझिला जिज्जी कब आई गई खेतवा से? इनके दोनों जनी पियजिया लइके हियाँ का करथिन खड़ी होइके? हमरे जा तरबुजवा देखत हियाँ है। अरे मोरी माई हो, हम गोहूँ लइके आए रहन, गोहूँ बेच के तरबूज खरीदे। अगर मझिला जिज्जी देख लिही तो तुरंत बूढ़ा से बताई देइहैं। अब कहूँ बड़की जिज्जी देख लिही तब तो मैं तुरंत आग लगइहैं। काव करी बहिनी, कैसे जाबे करी, कहूँ देख ही न लिए दोनों जनी। हाँ न लिया तरबूज वाले भैया, हमार पियाज पकड़ा, अब यही बराबर हमें तरबूज दिया। अरे मोरी माई रे माई, हम तो झूठे डरान रहन। हियाँ तो बड़की जीजी पियजिए बेच के तरबूज खरीदती हैं। जब घर के बड़ा बड़कवा बेच बेच तरबूज खात बा, तो हम काहे पाछे रही? हे जीजी, जल्दी करा, जल्दी। तरबूज वाले भैया, जल्दी दिया जीजी का। इनका दिहे के बाद में हमहू दिया जल्दी तरबूजवा। जल्दी लिया जीजी, जल्दी लइके भीतर आए जा, नाहीं कहूँ बूढ़ा आए गई पियाजी लइके ना, तो अब तरबूज खवाए देइहैं खूब नीक। ओ हो हो हो, मझिला जीजी। अच्छा, हम तो झूठे डरात रहन बहिनी, हियाँ तो सब एक से बढ़ के एक आया है। बूढ़ा कंजूसी करे जिंदगी भर, एक एक दाना बचावे, और पतोहिया उड़ावे। चला, कौनो बात ही नाहीं ना। आ जब इनके दोनों जनी उड़ावती हैं, तो हम तो वही छोट मोटी है। जैसे जैसे इनके सब जनी के देखब, वैसे वैसे हमहू करब। हाँ, नहीं तो। एक तो बूढ़ा टूढ़ा अपना कुछ लइके अउबे नाहीं करतिन, वही के मारे हमरी जान जिज्जी उज्जी चोरी चोरी खरीदत हिन और खात हिन। अब बहिनी हमहू की आदतिया सीख लिए के परे। हाँ, इनके दुइ जनी जैसे जैसे करत हिन, वैसे वैसे हमहू करबै। जिज्जी, अब तू तो पाई गयो, अब बगल नाहीं होतू हमहू ली। अरे रहि जा तू बहिनी, तू तो हड़बड़ुआई के घाटा करवाई देबू, मार एकदम छरछरान है। अरे लावा भइया और दिया, तू तो दुइये ठौरे दिहा। हाँ, तो जतनी तोहार पियजिया बा, वही हिसाब से तो दियबै। तू तो कहे रहे जितनी पियजिया बा, ओकरे बराबर डबल दियबै, तो डबल दिया। अरे भाई, देहे तो हई दुई तरबूज, दुई तरबूज सोझे देहे हई, आधा तरबूज पहली दाई दिहन, आधा तरबूज फिर दिहन, तीन तरबूज देहे हई। तीन काहे का? जब देहे अहा तो चार ठो दिया, तीन ठो रे कैसे माना जाए? अरे बहिन जी, जतनी पियजिया देहे हई, वतने वसे कमे तरबूज मिले, चाहे जहाँ लिए जाबू। उ तो कहा हम तुमका ज्यादा ही दे देहे हई। ज्यादा दे देहे है? काहे तू हमार मौसिया हुआ ना, हमका ज्यादा दे देबा? हाँ? चुपाई मार के एक तरबूज और दिया जाने। इतनी महंग प्याज बाटे, दुई तरबूज दे के बतगाई दी। बड़ी जिद्दी मेहरारू बा दादा, कैसे इनका मनसेधू से पटात है। अच्छा रुकी रहा, रुकी रहा, दियत है, एक ठो और ले लिया। हाँ, घाटा तो हमार बहुत करावती है, लेकिन दे दियत है। घाटा ना है, फाटा कई के दियत है। दके व्यापारी घाटा कई के आपन बेचत है। और का जीजी, बिना फायदा के बेचत है, बिना आपन फायदा भए देबे न करी उतने में। लेकिन भैया जल्दी करा, जल्दी जीजी के निपटावा और हमहू के दिया जल्दी जल्दी। अरे तोहरे सब इतना हड़बड़ान काहे है? अब खरीदत है माल त तिनची देख दाख के सोच समझ के खरीदत जा। हड़बड़ी हड़बड़ी करबू तो हम नीक बेकार दे देबे, ओकरे बाद दोबारा आउब तो शिकायत करबू, हे तोहार तरबुजवा मीठा नाई रहा, हे तोहार तरबुजवा सरा रहा, कच्चा रहा, देश के नौटंकी बतावत जाबू। तो एले भले बा आराम से लिया और देख दाख के लिया। अच्छा लावा लावा, हमका दिया हमार हिस्सा, तब फिर वही लागे इनका नंबर लागे। लिया, अब पाए गयू, खुश भयू कि नाय? हाँ हाँ, अब तो खुश से है। अच्छा जीजी, अब पाए गयू तो तिनची साइड हुआ, हमहू जाई ले ली। बड़की जीजी त खरीद लिहिन, बड़की जीजी के डरे खत्म बा। अब मझिला जीजी खरीदे जाती हैं, जान ले एनहू के डर खत्म होइगा। आ जब इनके दोनों जनी प्याज बेच के तरबूज खरीदत हइन, तो हम गउहाँ बेच के खरीद लिए तो का होई जाए? अब दखिनहा जीजी के बाद में हमार नंबर लागे। जब ये नहीं दोनों जनी चोरी करत हइन, तो का करे हम इनके दोनों जनी के डराई? हाँ, नहीं तो। और रही बात बूढ़ा के, तो बूढ़ा तो वही खेते में बैठ के प्याज खोदती होइहैं। हाँ, न वह घरे अइहैं, और न उनका पता चले, तो बहिनी उनके कौनो डर है ही नहीं ना। वैसे भी बहिनी, जब बुढ़ियो कौनो चीज कभो खरीद के लउबे नाय करतिन कि लाए के दे दिए खाए पी ली हमरे सब, तो हमरे सब चोरी चोरी खरीद के खाबे करबे ना। अरे हमरी मैया हो मैया रे, मोरे बप्पा, ई दशा देखा हमरे नानी लोगन का। हम बहिनी एक एक दाना सिरज सिरज बटुअर बटुअर धरे वाली कि हमरे घरे लड़कन का खाए पिए कौनो चीज की कमी ना होए पावे। इतना जोर घाम होत बा, लेकिन कहियो हम बैठी थी नाय, रोज चली जाई थी, एक बोरिया बाली बीनी लाई थी, आ पीट के बहिनी एक सिकहुला गोहूँ निकारी थी। इतना घामे में जाए जाए बाली बीनी बीनी लाई, गोहूँ बटोरी हम। अइया हमार नानी लोग है, वो देखा, वो 4 दिन का आई, वनहू टोकरी में गोहूँ लइके निकरी हैं बेचे। आ इनके दोनों जनी देखा बहिनी, एतना ना इन्हन के आँखी में दर्द बाटे कि एतनी महंग पियाज रहत है, पियजिया बेच लिया तो का खावा जाए। सबसे दुष्ट यह मोटकिन बा, सबसे बड़ी बाटे, लेकिन सबसे घटिया के दिमाग बा। जब बहिनी बड़ी बड़का होई के रही फूके पुतारू भइन, तो वो देखी दाखत वनहना उहे करिहैं। रुकी रहे माई लोग, खवाई थी हम पियाज बेच के तरबूज। हे जीजी, खाए के देखा मीठ बा तरबूजवा कि नाय? नाय अपने सब कट्ठा गिली है। अरे दखिनही कौनो खान खरीद ले और लइके चल भितरिया, वहीं आपन चीखा जाए, वहीं देखा जाए। नाय कहूँ पता लागे केहू देख लिए चटकीला वटकीला, तो जाके बूढ़ा से बताई देइहैं, तब यहीं चीखती रह जाबो। सही कहत है जीजी, चटकीला तो एक नंबर चिंगुल खोटिन है ये है। कहूँ बूढ़ा से बताई देइहैं, तो बूढ़ा जितना खावा रह जाए तरबूज कुल पेटवा मा से निकाल लेइहैं। देखा चाचा, जतनी पियाज बड़की जिज्जी लेहे रहिन, वतने पियाज हमरो बा। जतना तरबूज वनका देहे है, वतने हमहू के देहा। ए बड़की जिज्जी, तनकी साइड हुआ, हमहू जाई तरबूजवा ली। अरे मोरी मैया रे मैया, का रे छोटकी, तहूँ? आओ तहूँ जिज्जी, का तोहरे दोनों जनी के जीभी बा, हमरे जीभी है नाई ना का? मने हुआ देखा बहिनी, कल्हिये आई, आज गोहूँ बेच के तरबूज खरीदे जाती हैं। कहूँ बूढ़ा जान गई बहिनी, तब तो तोहार कल्याण होई जाए। कवन कल्याण होई जाए जीजी? तोहरे सब जनी त पियजिया बेच के तरबूज खरीदती है। अब बहिनी, हमरे सब तो बहुत दिन से आवत जात है, पुरान होई गए है। हमरे सबका कहबो करिहैं तो तिनची उचित परत है, लेकिन अबहीं काल्हे आई, आज से चोरी चोरी गोहूँ बेच के तरबूज खरीदबू, तो तुमका तो सब कहे लागे बहिनी। देखा जीजी, चोरी तो चोरी, चाहे गौने माई करी और चाहे गौने के 10 साल बाद करी। हाँ, इहो बतिया सही है कहत है। अच्छा जीजी, बगल हुआ, हम जाई ली तरबुजवा, फिर बाद में बात कही करी। कहो हमार माई लोगा, हमार घरा दुआरवा अनजवा कुल बेच के तरबूज खाए लेवइया हयू का? मने एतना तोहरे सब जनी खात भर के जीव होई गे बा कि तरबूज खाए ताई गोहूँ बेच डरउबू, पियाज बेच डरउबू, धनिया मिर्चा बेच डरउबू। अरे बूढ़ा, सीजन का चीज आटे, खाए पिए दिया, तोहरे लड़िका बच्चा त हुआ। तो पियाहू दहिजरा पुताऊ, अब्बे सारी गुस्सा तोहरे ऊपर बुताए एका जाने रहे, जवन रोजे तरबूज लइके पहुँचा रहा था। आज के बाद हम कह दिया था, अगर हमरे दुआरी ठेलिया लइके आए आपन तरबूज के, तो फिर यही मुंगरे तोहरे ऊपर गिरे। मारा था हमरे पतोहुन के आदत बिगाड़ दिया था। उन्हन बीचे मलाई लइके आवत रहे, पों पों बजावे जैसे, तैसे हमार नानी लोग केहू गोहूँ लइके निकरे, केहू चाउर लइके निकरे। हम हुआँ सौतीन रही, ये सब जनी मलाई और रबड़ी लइके गाँठ ही लिए। तोहरे मलाई के चक्कर में हैया काटू, एक बोरिया हमार बेच डराई हमार नानी लोग। अब रबड़ी मलाई से छुट्टी पाया तो तरबूज बेचे बहिरियान है। आज के बाद अगर हमरे गली में देखाई पड़े तरबूज लइके, तो तोहार खोपड़ी लाल कई देबे। जेतना लाल तरबूजवा बा ना, वैसे लाल तोहार खोपड़ियो कई देबे। तब गली भर में चिल्लाया खूब नीक के, "ला, ला, ला, लाल तरबूजवा।" अरे बूढ़ा माई, ई तो हमार रोजी रोजगार हुए, आखिर हम ना बेचब तो हमार लड़िका बच्चा खइहैं का? आ कहो अम्मा, अगर तरबूज वाले भैया के केहू तरबूजवे न खरीदे, तो इनका लड़िका बच्चा का खइहैं, भूखे न मरी जइहैं? और का अम्मा, अपने भला ना सोचे के चाही, दूसरे को भला सोचे के चाही, जानी? नानी लोग दूसरे को भला सोचती है, तब पियजिया बेचती है का? हिया अम्मा, हम कहन तरबूज वाले खिया कहीं प्याज वाज बा कि नाई ना, यही मारे हम कहन लाओ पियजिया दई के तरबूजवा लाई ली। हाँ अम्मा, उहे सोच के हमहू दिहन। अरे तो जब ये इतना ही बात रही ही, तो का हमसे एक नाई पूछ ही नाई सकत रही तीनों जनी, हाँ? वैसे बतिया तो तोहन ठीक ही कहा था। अगर बेचारा इतना गरीब ना होते, तो का करे तरबूज बेचबे करे इतना घामे घामे। ए माता जी, का बताई तुमका, इतनी हमरे ऊपर मजबूरी बा, इतनी हमरे ऊपर मजबूरी बा कि कुछ कहे के नाय। मेहरारू हमार 6 महीना से बीमारी बा, चार चार ठो लड़िकन का पढ़ाई लिखाई, खर्चा खुराकी और मेहरारू के सुई दवाई सब हमरे मूड़े माथे बा, यह जान लिया। 4-5 बीघा खेती बा, अब वही कुल खेते में तरबूज बैठाई दे हई और खीरा बोई दे हई, खरबूजा बोई दे हई। आ यह कुल लाई लाई बेची थी, जौन कमाई हुआ तो मेहरारू के सुई दवाई कराई, लड़कन के फीस जमा करी और जौन खर्चा खुराकी लागे वका लइके जाई। आहि रे मोरी मैया, तू तो बेटवा बड़े कष्ट में हया, हम तो तुहे अन्ना से गलत समझ ली। अरे माता जी, आज के जमाना में केहू केहू के मजबूरी समझत है जल्दी से? नाही बेटवा, बिना जाने केहू केहू के मजबूरी कैसे समझे? तो भैया तोहार मेहररुआ बीमार बाटे और लड़कवे छोटे छोट होइहैं, तो खाना वाना के बनावत है? अरे बहिन जी, खाना वाना सब हमहिन बनाई थी। आहि रे मोरी मैया। हाँ बहिनी, भिनौखा 4 बजे उठी थी, बर्तन मांजब, झाड़ू पोछा करब, फिर नहाब धोब, पूजा पाठ कइके फिर खाना वाना बनाई थी, तब के लड़कन का जगाए दियब, लड़कन नहाइहैं धोइहैं, अपन तैयार होइहैं, लड़कन का टिफिन दियब, फिर हाली हाली दुई कौर अपना खाब, वही लागे फिर अपन तरबूज खरबूजा लइके बहिरियाए परी थी। पूरी दुपहरिया बेचब, तब संझक वही लागे जाब बजारी, बजारी से कुछ सर सामान खरीदब, तब लइके जाब घरे, तब फिर बनाउब, तब लड़कन का खवाउब। मेहरारू हमार खाए पी नाय पावती अम्मा, वह मौसम्मी के जूस, अनारे के जूस, ये का कुल लइके जाए के परत है। अरे हमार बच्चा, तू तो बहुत कष्ट में हया भैया, हम ना जानत रहन तोहार मजबूरी, तो इतना हम बोली दिहन है। ए दुलहिन, बड़की दुलहिन। हाँ अम्मा। जा दुलहिन, एक बोरिया गोहूँ निकाल दिया, एक बोरिया सरसों, एक बोरिया चाउर। हे भैया, जा गाँव तरबूज बेचि आवा। अब्बे जब लौटे लाग्या ना, तो हमरे दुआरी लइके चला आया अपन ठेला। एक बोरी सरसों, एक बोरी गोहूँ, एक बोरी चाउर, और धनिया वनिया धरे है भैया, झुरवा झुरवा, लहसुन बा, प्याज बा, कुल अब्बे तुहे दे दिया बच्चा, लइ जाए अपने लड़कन का खवाया पियाया। अरे नाही माता जी, हमार तरबुजवा खरीद लिया, वही जवन पैसा हुआ वका हमें दे दिया, वह हमरी ताई बहुत बा। अरे बेटवा, कैसे बहुत बा? जैसे तोहार माई वैसे हमहू तोहरे माई, मानत है कि नाय? अरे माता जी, आप तो हमरे माता समान हइये यहाँ। तब फिर बेटवा महतारी कहाँ मानत है, वैसे तुहू के माने के पड़ी। अये भैया, तू चिंता ना करा, तोहरी दुआ से ना भगवान हमें उतना देहे हैं। 10-12 बीघा खेत बा, लड़के तीनों कमात हैं, ना रुपया पैसा के कमी बा, ना खाए पिए के कमी बा। अब भैया, केहू केहू मदद करे से ना केहू घटी ना जाता है। जवन जवन कहे है बच्चा, अब्बे सब निकुरवा के अपने दुआरी धई देबे, और जब लौटे लागे ना तो लइके तो जाया। बूढ़ा माई का आशीर्वाद समझ के लइ लिहे बेटवा, हमका बहुत अच्छा लागे। ठीक बा माता जी, बहुत बहुत धन्यवाद आपके। आजकल के जमाना मा अइसन मनई कहाँ मिलत है कि जे दूसरे के मजबूरी समझ ही पावे। आज हम अपने पतोहन के ऊपर बहुत खुश है कि जिंदगी में पहली बार गलती से सही लेकिन बहुत अच्छा काम करे हैं। कबो कबो भैया बहिनी गलतो कमवा बहुत अच्छा होइ जात है। ऐसे बहिनी हमार पतोहिया आज गेहूं और प्याज ब्याज के तरबूज खरीदत रहीन। अपने घर के ताई भले बहिनी बुरा करती रहीन, लेकिन केहू भलाई तो करत रहीन कम से कम। बाकी बहिनी वीडियो कैसी लाग कमेंट में लिख के जरूर बतावत जाई। अब हाँ रुका रुका भैया बहिनी, अरे भागा ना इतना जल्दी, तनी चैनलवा का सब्सक्राइब, सब्सक्राइब, आय बहिनी हमरे अउबे नाय करे, का कहथिन, सब्सक्राइब, सब्सक्राइब कइके तबे जाइउ बहिनी दीदी लोग। हाँ, अब बहिनी वीडियो का दकाव कहथिन, लाइक, लाइक, हाँ, उहउ कइ दिहु बहिनी। चलत हई फिर मिला जाए ऐसे ही मजेदार धमाकेदार कॉमेडी वीडियो के साथे। तो देखत रहा आप सब जने मस्त मस्त कॉमेडी।